तोहन काने लगे ताने। अब्बे कह दियो, तो झौआ झौआ भर बुराई अपने बहिन से, अपने नंदी से, अपने नैहरिया, फुफुऔरिया, ममियौरिया, एक नात बात नाई छोड़ती कि कहाँ कहाँ नाई बुराई कइ देती पतोहन का। जाति के अपने बिटियन से तो और हमरे लोग का बुराई रोज फोन लगा करिहैं। रहो, हमहू कम नाई है, ऐसन चाल चलब अबकी कि इन्हें पसाइन लेब। हाँ, अरे, के? जुल्फिया? अरे गोरहरकी पतोहिया हमरे जौन हीरोइन बनाई दी अपने आप का जुल्फी कटा के। अरे उ सबले खतरनाक ही। अरे बहिनी सगरौ काम हो, सगरौ कमवा हम ही करी था। हाँ या बहिनी तहार पतोहिए, तहार कुल तुहे छोड़ी हर वहर हई। अच्छा कुल दिल्ली बम्बई पकड़े, तब तो जानो बुढ़ौती में तोहरो न रख अकेला बनावत खात हो। हम तो बहिनी बड़े भिन्ने उठ के बहारी था, टारी था, चौवा चांगर देखी था, वो तरो तरकारी कटवा दी था, घर में पिसनो सनवा दी था, पतोहन के साथे हम बहिनी हम मनाए छुट्टी है, सारा कमवा जुल्फिया हमसे लेती। अब अब्बे जुल्फिया के जो तो नैहरे से फोन आए जाए, तो जुरते कही, "अरे हम ई काम करी था, हम ऊ काम करी था।" पूरा अपने नैहरवा हरदम सुनावा करत ही, हरदम सुनावा करत ही बा कि हम बड़ी कमियाड़ा हई। अब ओकरे नैहर मनई हम गरियावत है कि बुढ़िया खाली खात ही। अरे बापा, ये इतनी झूठिन सास, ये बुढ़िया टुढ़िया बड़ी झूठिन सास ही। सात दुश्मने का सना मिला बा, बहुत झूठ बोलत ही। ये कुल काम करत ही, इनसे कुल काम लेत है। अब यही बात पर इनका बिना मुराहे जा रहे ना यार। ये कोना नाई करती, कहती कुल कमावा करी था। अब सासू में चाहे कुछ करे या ना करे, हम इनसे पटीदारी ना आई है। वकील तो ऐसा नहीं कहीं तो बिना बिना घुआए नहीं रहा। अबे तो ये जनिया बूढ़ा टूढ़ा की पतोह हुवत का हुई। ये अपने बड़ी सयानी समझत ही और पतोहियन का बौरी जानत ही। ये नाई जानती भैया लोग, बहनी लोग, कि पतोहिया तनी इज्जत करत ही। नाई तो जो तो ये झूठैया बोले तो उतने पतोहियनो का आवत। रहा वो बगठाई था। हाँ बहिनी, हाँ। अरे वो अपने नैहरवा हमें खूब गन्हवा आए बा, जैसे सरल मछरी गन्हा। हाँ, हाँ, वैसे गन्हवा आए। कहेली बुढ़िया खाली बैठ के खात ही और सारा कमवा हम करी था। अब ओकरे नैहरवा वाले कौनो हमरे घरा सीसी कैमरा लाग थोड़ा ना फिट करे, हाँ, कि वहीं से देखा करें कुल। अरे हमार बहिनी, हमार बतिया सुनो पहले। जब जब हमरे पतोहिया नैहर से फोन आई, केहू के चाहे जेकर, हाँ, तो जुरते कही, "यह कामे है भैया धरो, वह कामे है भौजी धरो।" ऐसा फोनवा धरवाए देली कि मने जानो बड़ी कमियाड़ा है, खूब ओझी पाकी रही था कमवे में। आए बहिनी, का कहत हियो? हाँ? दुधवा आए के जाती दूध दियो, दूध हो बेचैलू का? अच्छा, अच्छा, ठीक करे हो। तब जाओ नाप दियो, जाओ, जाओ नाप दियो। नीक है, चार ठो नाती नतगुर, हाँ, चार पैसा निकरी। हाँ, हाँ, ठीक है। तब जाओ अपन काम निपटा लो, दूसरे घरी बतुआ। हाँ, चली था ऑर्डर दे दे, हलवा बनाओ और मौज से खाब और जाई था गाँव में चार ठो सखी सहेलर लगे गप्प उड़ैबे। ढेर रोज होई गा मन लाग है, चली बतुआए आई सबसे। हे अम्मा, हे अम्मा, हे, हे अम्मा। का हो रे? का हो चिल्लाने? ऊ कही था अम्मा ना, हमरे नैहरे से फोन आया रहा, हमरे बड़के भैया वहीं हैं। अच्छा, तोहरे बम्बई वाले भैया? शायद गाँव वहाँ का? हाँ अम्मा, शायद गाँव वहाँ बड़े सर सामान खाए पिए वाला खजूर वजूर ला है। तो वह अम्मा हमरे कहत रही कि जा तनी हमरे बिटिया दई आओ। अच्छा, अच्छा, तो ठीक है, आवत है तो आवा। और सुनो, तनिक थोड़े हलुआ खूब लाल के भूज के बनाए दो तो खाए के मन कहत है सूजी के, खाई ली, तब आज चली जाई घरसारू के यहाँ। कई रोज होई बाहर गया नाई, उनका माई ओरहन देनी कि तू दिखाई नहीं पड़ती हो। तनी जाई आज मन मनसान कई आई। अरे अम्मा, आ जाए का, रोज तो जाए लियो। अरे तो रोज जाई था तो और सखी सहेलर ही कि वही भर ही। सबके के यहाँ काट धरी बैठा करी था। सबके पर पतुआ हैं, काम धाम करत हैं, चम चम दौड़ दौड़ सास का आराम देती। तो अपन सब हमरे कुल बुढ़िए लोग सत्यार रही था। अब कैसे तू कुल करत धरत हो, संभारे हो तो हम हो सत्यार रही था। यह लियो, देखियो, सब है, मुँह पर ही मेरे बोलत ही। ठीक है तो अम्मा ना, हम तो कही थे कि भैया हमरे आ जाए तब हलवा बनाए के जने उन्हों खाए लिए। अरे, अब तू हमें पहले बना के दियो, उनका देखा जाई। अच्छा ठीक है। हे बाबू, एकर भाई आवत है, तो काहे ना अब हम दौड़ दौड़ कुल करी। लाओ सबरो टहल घर का जतना काम है अकेला करी, कि जोने एकर भाईवा जब आवे, तो हमें कमवे करत पावे। एकरे भाई से हम एतना काम गिनाई देब, एतना काम गिनाई देब कि उल्टे ये नहीं चाप चढ़ाई कि तोर बुढ़िया इतनी नीक ही और तै मौज करत ही बुढ़िया बल पर। फिर ये चाहे लाख बुराई हमार करिहैं, तो उन्हन सुने नाय तैयार होइहैं, इनकी गलती नहीं करिहैं। बढ़िया चानस है, लाओ आज उस लपटिया जाए। बूढ़ा, तहार कसर निकाल लेब हम, काव जाने हो। वाह, लाग गई काम मा, लागी रहो, लागी रहो। अबे तो असली मजा शुरू भय। लाओ यहूँ कुल बाहर टार ली, काव जाने ही है। जतना सास हुई कुलिन का ही होशियारी पियले के चाही, जैसे हम पियले हई। जब पतोह नैहर से आवे तो जानी जानी खूब काम कई कई देखावे के चाही। कि जौने अगर पतोहिए बुराइयो करे हुआ कि ससुरिया कुछ नाई करत, ते रंगे हाथ पकड़े कि दादा इतना काम देखेन तही झूठ बोलत है। हाय रे अम्मा, अरे है सुनो ई। हाँ, का हुआ? अरे का करे तू आज बाहर टारत हियो? रोज हम ही बाहर टारत रहन। लाओ कुचरिया बढ़निया हमें दो बहारी। नाही रहाई दियो, हम तनिक बाहर टारब तो हमरे देही खून टघरी। जाओ तू अपन काम देखो। और सुनो, घर का सगरो टहल हम ही करब। डांगडर हम्मा कहिन है कि कुछ हाथ पैर हिलावा करो, तब देह फुर्त रही। तो ऐसे पहले तो ना अम्मा कबो देह फुर्त करत रही, आज करासी लाग गए। हाँ, जहिये शुरू हो जाई तहिये। ठीक है, मत बाहर। हम तो ये चाहित है कि तू मरो कई कई। अबहीं ना आई हमरे पतोहिया के भयवा। सोचत रहन बहरते टरते माई जाई देखी बहारत पाई हम। चलो अच्छा, और कोनो काम धाम तब तक करी। बताओ ले, जब से डोला पर से पतोह उतरिस, तब से दादा उहे फटकत पछोरत ही हमार आदत छूट गया है। अब हम का बताई, न जानी कहाँ राही में ओकर भयवा खजूरी के पेड़ का जैसे खजूरी अटक जात वैसा अटक गा है। अबहीं नाहीं देखाए परा। सोचित है, चौरा फटकत बिचारत गहुआ बनाओ, देख ले तो मजा आए जात। कहत दादा ससुइया केतना खटात ही, बहिनिया झूठो उड़ावे रहती। अरे पतोह चाहे केतनो नीक मिले, लेकिन सास को बुराई आड़े आड़े नैहरे जरूर करती वही है कि ससुइया कुछ नहीं करती। यही मारा हम सोचित है, एकरे नैहर मने हम करता है पकड़ा। देखो, शुरू करी अबहीं कि तनिक रुक के शुरू करी फटके। तनी भर रुकिन जाए कि ओकर भयवा आइन पर ऐसे, त फटकते पावे। अरे वाह, बूढ़ा तो आज गहूँ चाउर लेके बैठी ही। सास वास को ऐसे करे के चाही कि जब देखत ही पतोह बाहर कुल संभाले ही किचन मा, तो कम से कम गहूँ चाउर अपने फटक पछुअर दिया करें, तनिक कुचड़ी बढ़नी लेके दुआरा मुहारा बहार दिया करें। तो इनके एकदम से टाड़ा लाग रहा, आज इनका टाड़ा छोड़ाई था। ए अम्मा, अम्मा, का करत हो? नाई सुनत हो अम्मा? अम्मा? हाँ, का हुआ? अरे अम्मा, हटो ही, हटो, तोहर करिया और यहाँ पिराए लागी। भागो, हम फटक पछुअर दिया बा, उठाओ। देखी था सैतिया अपने कुल अकेले करिया डारत हो। अरे तबीयत खराब हो जाई, तहार करे का आदत नाई है। उठाओ। अरे काहे? करे दो हम, हमार खून टगरी, जानियो। ऐसा जो हरदम करती खुनवा टगरत तो कितना नीक रहा। का भाई तोहरे भैया कहाँ पहुँचे? अम्मा अबहीं वो निकरले नाई है। अब क्या निकरा हुआ घरा से? तो ठीक है अम्मा, जब खून टघरावत हो तो फटक पछोर लियो। हम तो यह डरात है कि तहार तबीयत ना खराब हो जात, तहार छूट ही गा है। अरे हाँ, जब से डोला पर से उतरी है, हम ही फटकत पछोरत है। अरे अबहीं ऐसे एक आध घंटा बैठी रह बस संथाब, तब अब फटका पछोरे के लगा लगइबे। जब थोड़े संथाए रहब, तब मार ले जाबे फटक पाइप पूरा। मने हम बउरही थोड़ो ना है कि पहले फटक पछोर दियन का भाई देखाई ना पावे। अब हम तनी भर ऐसे सुहताब कि जोने वो हमार रंगे हाथ पकड़ा काम करत। ठीक है तो अम्मा हम जाई लाला दूधवा पियाए दी। हाँ जाओ पियाए दो। बुढ़ियो कम मन आई, सुन लिए हमार भाई आवत पुलुक पुलुक करे डारत ही। इनके कलाकारिया हम बूझी थे, इनके साथे रही है, जान गया है कैसन ही। यह सोचत है हम काम करी कि जोने इनका भाई हमें करते पावे। अगोरती रहो, तुमसे ज्यादा होशियार है। एकर बुजरी के भाई का होई गए, मने जैसे जान पड़त है गुलरी फूल, अबहीं नहीं देखाए पड़ा। इतना दूरो तो ना है कि वह दहिजरू पहुँचना। जौने हिसाबन हमार पतोहिया कही से कि निकर चुका है घरा से, वह हिसाबन तो पहुँचे वाला हुई है। लाओ शुरू कर दी फटके। बोरा भर भर जान के लइका बैठी है कि जौने इनके भाई का उज्जर हुआ कि दादा बुढ़िया यहू उमर पर इतना फटकत पछुअरत ही। तो जो ये नैहरे जाके हमार केतनो बुराई करिहैं तो भाई माने तैयार ना होई, कही हम तो देखेन करत। अम्मा फटक पछोर भयो। हे बहू, ये बूढ़ा ऐसा लगाए रही हैं, इन्हों कम होशियार थोड़ो ना है। सोचत ही करते देखा इनका भाई हम। लाओ झुट्टा कह दी पहुँचे वाला है कि जोने शुरू कर दी, हाली खत्म हो, दूसर काम देखा है। ऐसा ही काम ना आटा था, कितना कर डारत ही। हमहू कम होशियार ना है, जितना बटनवारी है घर के कुल करवा डारा वैसे। हे अम्मा, छता पहिया लाल कपड़ा फैलावत रहन, तो देखे रहन लाल लाल फूसट पहिने करिया करिया मोटरसाइकिल से प्लेटिनमस, जैसे जान पर हमार भैवा आवत है। अच्छा सुनो, सुनो, जाओ तनिक तू अपन शौक सिंगार कर लियो, हाँ, हम हाली हाली फटक पछोर ली था। ठीक है अम्मा। वाह रे बूढ़ा, ई बुजरी कहूँ हमार फिरकी तो नाई लेथी। मने बताओ, हम अतना दुआरा मुहारा, घर कोठरी, जाली जोला कुल झारी डारेन, मरी गएन। ददई बहारत बहारत करिहाओ पिराए लाग हमार। और तब तक एकर भाई नाई आवा। चलो अच्छा, बहारत नाई देखिस तो फटकत पछोरत तो देखी। चलो शुरू होइ जाई हाली। हाँ, बढ़िया बार बांधन तो वैसे हम टाइट का बांध के लाल लाल फुलरा लगाए लिया करी था, हमरे चेहरा सूट करत है। हाँ, और जुल्फिया तनिक तनिक और काट लिया है, जौने से ठीक से बाढ़े ना पावे। आज तो मनो बीफ है हुआ कि मंगर, काटे के नाई चाहिए आज बार। रहे दो, कहियो छपक लिया तनिक तनिक और। बाढ़े तो नाई दे चाहे जौन हुआ, जहलिक जी अब तो हाली कैसे कटाए रहा। अबहीं इनका माई का सिंगार पेटार हुआ था। कितना सुंदर सकल हमें दयू दिया है। यह सकलिया हर जन्म में देता तो नीक रहा। हमें अपने सुंदरता बड़ा नाज है। भाई जही दयू सुंदर बनाई है, तेही मन के, का बोला, धन्यवाद ही दिया। हाँ, जान परत है इनसे हम कम सुंदर उतरी रहन। मने हमार नहीं चेहरा बराबर सुंदर है, आँख नाक ओंठ मुँह कुल है। कहूँ भीतर ही है का? माई नहीं का जान परत है, पूरे गाँव में नहीं एक ठो पतोह उतरी। जवानी पहिया हमहू कम नाई लागत रहन। हमरे बूढ़ो बड़ी भागदार रही जौन हमरे सुंदर पतोह पाई। हे चढ़ल बा जवानी गोरी मार के रखा ताला, न तो एक दिन चले जाइया कमरिया पे भाला। फेरा में न पड़ा बाबू रहा बचाई के। सौ सौ गुंडा, सौ सौ गुंडा मोर गोला मोर गलवा के जुल्फी देख के, सौ सौ गुंडा मोर गोला मोर गलवा के जुल्फी देख के। हाय रे, जतना दूभर पातर आई, वतना है गोरा रंग। अरे, ना एकदम महसिया नाटी है, ना एकदम से लम्बी है लग्गी खात, ना एकदम से, एकदम मीडियम मा हाइटिया है हमार। और यह शीशवा मा बहुत साफ चेहरवा अउतो है कि तो कहियो दूसरे शीशम चेहरवा आजमाई आपन। नाही, गोरहर जे रही ते कुल मा गोरहर देखाई। ललिया और चटक कर, लेकिन रहे दे, का कर चटक करी, इतना ठीक है। बूझा रहो, जौन तहार छौंकल फूजल हो हमार घुइहौला है। ए, ए, ए। हाँ अम्मा, कब आयो? आओ, आओ, तोहरा बान टेक the. अरे, घंटा भर से शीशवे ताने हो। कहाँ पहुँचे तोहरे भाई? फोन फान लगाए रहे कि नहीं? हे आय अम्मा, लगावे तो लगाए रहन। फोनवा मन का स्विचिया छाप बतावत है। लागत है ना, चारज नाई है। डिसचारज वारज होइ गए रही हम। अरे मने केतना तहार नैहर दूर होइ गए, सऊदी अरब होइ गए का? अरे अम्मा, तो हमार भाई इतने दिन बाद बम्बई से ती यहाँ, चार मनई राही मिल जात होइहैं, सबसे बोलत बतुआत आवत होइहैं। अरे तो ना होत एकदम और टराई मारती। केन कहूँ होटल सोटल में पानी धानी पियत हो, चार्ज कर लिए हो। अरे अम्मा, कहूँ ना चार्ज वार्ज करिए, क्यों चार्ज वार्ज करे कती चार्जर थोड़ा ना लइका चलत है। चार्जरवा घर ही छूट गए होई। छूट का गए होई? अब चार्जरो थोड़ो के जेब में घुसियर लिया था। खाली मोबाइल लेके दुनिया चलत है। नाई टिकत होई बैटरी बैटरी ढेर घरी ले। अरे तो अपने घर ही भौजाई उजाई से पूछ लो, महतारी उतारी से फोन कई के कि कहाँ पहुँचे, कहाँ नाई निकरे कि नाई निकरे, मोबाइलिया घर ही ना धई गहुआ। अरे हाँ, जब तू कहतू स्विचिया छाप है, तो केन घर ही नहीं भुलाए गहुआ, कदो राही वाही कहूँ गिर गए, चोरे वोरे खाते में लाग गए, तो उहे स्विचिया छाप कर दिए हुए। अरे अम्मा, हमरे भौजी जौन टर्रा के सूतत हुई हैं भैया के पठाई का, कहूँ भैया के पठाई दी है, बस जोरते चल दी है सूते। वो हम जानी था, टर्रा के सुत्ते हुई हैं, उनके लगे लगाए बेकार है। अरे तो अपने अम्मा लगा लगाओ। तोहरे कहे से पहिले हम लगाए रहन अम्मा लगा। तो अम्मा कहीं कि "ए बहिनी, हम तोहरे भैया फोने फाने खाल नाई जानित। लइ गए हुइहैं तो लइ गए हुइहैं, नाई केन स्विचिया छाप कइ दिए, अपनी कमरी 72 दाईं फोन आवत हुए।" तो अम्मा लगा तो हम बतुआने रहन। अब का गुजरी तो गोल मोल घुमावत ही। चली आगे काम देखिए उते हुइहैं। स्विचिया छाप है तो छाप है। अब घर से निकरा है तो कहूँ उड़ी थोरो ना जइहैं। अपने बहुत होशियार बनत ही, थाह लगवावत ही फोन लगा, कौन से होशियार हम। लाओ बाबू कुल आपन शीशा कंघी जतनी आई दी। हे, ई बुढ़िया जीव के जंजाली बा, हे बिना मारिया बौरानी बा। अरे, ई का रे अम्मा, शायद देखी था कि तोरे तो काम नाहीं आटत है। ई बिना अदती का केतना काम तक कर डारत ही। तुहे तो हम नाहीं पूछी था कि तू का करत हो, का नाहीं। अरे तो का पूछबे, ये देख, ये खसियवा हेरानी रही गए रहन हेरे। तो वही खसियवा का बियाह हमहू करी था, जैसे खसियवा हेराए गई तो हेरे चला गए रहो, वैसे हम चली गए रहन खसियवा कती भलुहा काटे, मेड़ी मेड़ी। हाँ, एक तो वैसे दिमाग खराब है, चली गए नहरी के लगे मेड़ी मेड़ी भलुहा काटे कि ओकर भाई आवत होई रही, हम कहूँ मिल जाई देख ली, आखिर रहिया उहे हुआ नहरिया पर की। तो कहे ना भाई भलुहा काटा देखी तो ये कही बताओ बेचारी घामे घामे भलुहा काटत ही, हमार बहिनिया कहे ली कुछ नहीं करती। तमन ओकर भाई दहजरा वहू नहीं मिला। अब जाओ लइके खसियवा, का मुँहा निहारत हो? अरे मुँहा नाहीं निहारी था, मैं यह कही था ला बोझवा हमें दे दे, हम लइके चली, तहु लात खसियवा घर ला। हाँ, बताओ मने बोझवा ना हम दे दी। हियाँ हम सोची थे मुड़े बलार के लइके जाए, केन ओकर भाई भरमा बैठल गए आई के, तो पटकत देखा हम मशीनी लगे बोझ। नाही तू हमरे अब बोझ के चिंता ना करो, जब हुआं से काटी लान उतने दूर से तो घर तक ना हम पहुँचा। तू लइके चलो खसियवा, हम आई थे। चलो, चलिन पावत ही जैसे मालूम करो कोनो मार दे उठाए के ले जाए परत है। मारी नाई दी है कोनो दहिजरू, वह जुल्फी निहारा लो दिन रात घरे मेहरारू बैठ के। हमरे तो जैसे जान परे सितरी छूटत है, बिना आदती केतना काम करी था दादा। वो आई के देख के चला जाए, हम केतना बढ़िया काम करत ही, ओकरे बाद तो बढ़िया किनारे नाई लागी। जौन हरिया कुल करी धरी था ना, उतने हरिया आधा करब। अब की खटियो पर से नाई घुसकब, चम्मचवा ले ले हुरवाए खाना अपने मुँह पतोहिया से। ई का हो रे बाऊ, का लाए? का रे अम्मा, इतने जल्दी भुलाई गए? अरे रोज ड्यूटी से लौटी था तो कुछ ना कुछ घरे लावा करी था खाए पिए वाला चीज। हले अम्मा, पकड़ झोरा। अगर हम झोरा एकरे हाथ से लई लिहन और ओकर भाई आए परा, तो यह कही बताओ ससुइया इतनी मलिकई झारा थी। हम कौनो हम यार का गलत काम में नाई चाही तो पकड़ जाई। अब यह समय ना तो ढेर घड़ी तक हमें खटिया बैठब ठीक है, और ना तो लगे झोरा झंडी धरब। झट से एका बात इस निपटाई कि हम फट से खटिया से उठी। अरे अब जाओ ड्यूटी से आओ, पानी धानी पियो। अरे अम्मा, जब हम ड्यूटी से आवत रहन, झोरवा तहिक दियत रहन और लप से पकड़त रहे, देखत रहे बेटउआ काव लाए काव नाही। हले ले झोरवा, आज काहे नहीं लेते? अरे लई जाते बाबू, कपछई ना करो, वहीं लई जाओ अपने मेहरारू दियो, उधर उठावा। अच्छा, तो अब लागत है तैं धरे उठावे से कचाई गई। अब मलकई पतोह के देवा चाहत है ना? ठीक है, तब आज से वन्ही के दियब झोरा। अरे बाप रे बाप, ई का कहत है जरा। अरे ना, जैसे जाओ आज वही दे दो बाबू, धे उठाई ले ना। हम जाते तनी पिछवारे कोर देखी, नेबुआ का पतवा कुल झरा जात है, वहाँ तनी माटी वाटी भौरी कैसे बढ़िया जबर के कई के पानी डार दी। तू जाओ दे दो आज झोरवा, ओकरे बाद से हम फिर दिया करो। अच्छा ठीक है। ई महतरिया के हमरे सैतिया होए का हुआ है? हाँ, चली हम सब दिन बचाए के एक दिन कत्ती खीरा खा के ढेपी तीत करी। जाओ दियो, आज अइया देखन झोरा झंडी, बिहान से तो हम मलकई लेबे करब, ओकर भयवा आग निपट के चला जाए बस। बताओ ले, कैसो कैसो तो पतोहे से कह के चूल्ही तकावे पान है। कहत रही, "अम्मा तू ना बनाओ, तोहरे आँखी में धुआं लागी, तहार आँख कमजोर है।" हम कहे, "नाही, हमें आज अपने मन का बना खाए लेवे दियो। आज अपने हाथे खाए के शौक है। कैसो तो बहाना मार के चूल्ही तकाएन कि ओकर भाईवा आए परे तो हमरे हाथे खाए और जाए के अपने महतारी बहिन बेटिया सबसे वहाँ कहाए कि बताओ बुढ़िया जो बुढ़िया बनावत ही खाना, बहिनिया खाली जुल्फी कटाए घूमत ही घर ही। तवन मन है दहिजरू का अगोरत अगोरत दल भरी छानी डारेन, कलौजी बनाए डारेन। चलो इतने दिन बाद बम्बई से गाँव आए, 10 जने भेटाते होइहैं राही। सही बात है, नेतहा नुतिहा टाइप का मनई शुरुए से रहा, 10 गाहक होइहैं। का करी बहिनी लोग, दल भरी पूड़ी के साथे रसहा तरकारी ना रहे तो नाई मजा आई। इंतजामवा तो करे रहन, अलुइया मसलवा लहसुनवा पियजिया कुल धई के कि तरकरिया छौंकब, बकिर तो लाग रहा असकित, लेकिन असकताब नाई। अब धरे हई तो लाओ छौंक डारी। कराही के रिफाइन खनियाए दिए रहन डब्बो में, वही करहिया में छौंक दी, का माजब धोई। अलुइया छिल्ली है, लहसुनवा पियजिया छिल्ली, मरचा के तड़का लगाई के बुक्की मसाला डारी के बढ़िया रसेदार तरकारी बनाए डारी। लेकिन तो हमें दलियो छोड़े के परी, चौरो बनावे के परी, काहे से कलौझिया बनाए डारे है ना, तो दलिया चौरस कलौझिया नीक लागी, दल भरी से थोड़ो ना खाई मिली। अरे अम्मा, ये अकेला दल भरिया बनाए डारी हो, देखो। तो का भा, हमने हम अकेला नहीं बना सकी था का? तू ये ठू पतोह उतरी रही, तोरे उमिर के रहन, हमहू नई नई पतोह उतरी रहन, तो हम अकेले तो करत रहन, हमरे सास वास नाई साथे लपटियात रही। अरे हमारे कहे का मतलब नाई समझो अम्मा, जैसे बियल दीत भर दीत तो सदियाई देती, ओकरे बाद चाहे हम छान दीत चाहे अपना छान लेती। अब बताओ अकेला करी उ कुल, ये हमारा कही था अम्मा। अच्छा उ कुल छोड़ो, ये बताओ कि हम दल भरी तो बनाए डारेन और कलौझियो बनाए डारे हई, और जौन तेलवा बचा रहा वो का वही डब्बवा में रिफाइनिया खनिया दिहन है जौन तोहरे बगलिया है, और आलू मसाला लहसुन प्याज खड़ा मिर्चा लाल कुल लइके बैठी रहन कि रसेदार ना होई दल भरिया के सथवा तरकारी बनाए डारब। तो फिर कलौझिया नजरिया परा, तो कही तो कलौझिया के साथे तो दाल भात चाही, और तोहरे भइयो आवत हैं, अब उनके आगे दल भरी पूड़ी और कलौझी धरब तो काव कहिहैं? तो काव कहत ही, ना हुए कुकरवा मा दाल धई दी होई जाए, और फिर वही कुकरवा मा भतवा धई दी उसी जाए। अरे हाँ, दलिया भतवा तरकरिया कलौझिया से खाई लीहैं, और का बोले करहिया मा जौन रसेदार सब्जिया बनइबे, वसे पुड़िया मार दीहैं। ये हमारा है जो परेशान हुआ, जब रसेदार आलू का तरकारी बनई जाती हो, तो वही कुकरवा महिया खाली भतवा दुई सीटी में होई जाई, बनी जाई। तो जानो मसालेदार जुसहा तरकारी और भात, और पहले पुड़िया बोरी बोरी खाई लीहैं, फिर वही से भतवा खाई लीहैं। ढेर परेशान तू ना हो, और परसे वरसे किनारे ना जाओ, जब हमरे भैया यहाँ परोस खवा दिया। अरे काहे बनावत है तो परोस के दे देबा तो कट जा। और सुनो, भतवा तो तरकारिया से खाई लीहैं रसेदार, उ तो हमहू जानी था, बाकी कलौझिया के नाते सोची था तनिक दलियो छोड़ दी, ना तो बात हुआ। तब छोड़ दे अम्मा, यहो बतिया सही है। हाँ तो जाओ, जाओ तू अपन वहाँ लड़का वड़का देखो, हम बनावे। 7-8 साल बाद तो अपने बूढ़ा के हाथे का आज खाए के पाई। जो बनौहू लायक नाई रहत रहन, भीतर छुए लायक नाई रही, भीतर आवे लायक नाई रही, तब वो बनवा खाई लेत रही। आज तब पाई इनके हाथे। अरे खरहरी बाऊ घर ही है हुआ? हाँ, हाँ भैया, इहे हुआ, आओ बैठो खटियो। रुक जा भैया, हम जाई पानी वानी ले आई। लागत है इहे हुआ ओकर भाईवा, लेकिन तो मोटरसाइकिलिया ना आई है, कहत रही बड़ा सामान लावत है खाए पिए वाला चीज, तो पैदल आई है। ये भैया, पैदल आया है? नाही, नाही, पैदल नाही आए ना, आपके यहाँ बड़ा कठू नाला है, तो वह मिस्त्री लोग बालू मोरंग गिराए के ओका बढ़िया बनावत हैं, मनो छाजन वाजन ढरी है ऊपर, खुला नाली रहा ना, तो मोटरसाइकिलिया ऊपर में रोक के पेड़वा तरह चलाया है। अच्छा, अच्छा, किया नब्बे पनिया वनिया पिए के बाद भाईवा जाए एकर सामानवा निकाले मोटरसाइकिलिया में से। चलो अच्छा, कौनो बात नहीं, पहले पनिया पियाई के जाने काहे बुढ़िया पियाई रही दौड़ के पानी। बहुत बढ़िया ही बाबू, हमरे दोसऊ खरहरी माई, जुरते बेचारो गई पानी आने। भैया, लियो। और बताओ बाबू, तोहरे अम्मा उम्मा अच्छे हैं? हाँ, हाँ, अम्मा हमरे अच्छे हैं। ले भैया, पी लो पनिया। ऊ चाची, हम तोहरे बर्तन पिए लायक नाई है। का बोले ना, हम तनिक जतिया के ऊ है, और तो के तोहरे लोग मलहा मंतरिया मनई हम उहो कुल खाई लिया करी था। ए भैया, हम चीन्हित नाई है, तू हमरे पतोहिया भाई नाई हो? अरे नाई काकी, अरे बपई, हम तोहरे पतोहिया भाई नाई हुई, हम तहार भैंसिया देखया है। तोहरे खरहरी जौन है, मने तहार लड़िका हुआ है, हमार दुआ सुआ। तो एक रोज भेटान रहे, कहिन भैंसिया बेचबे है और जर्सी गाय लइबे है। तो उहा हम उनसे कहे रहन कि बाऊ तो बेचो तो हम ही देख ली, अगर हमार मन बैठे तो लइ ली। तो उहा हमार हन देखा है, हई लइ लो बतासवा पनिया चाची, अपने बर्तन में ना पियाओ हम। अरे हाँ, का करे किस्टान करी, चला जा बताए दे, जब भैंसिया हम देख ली है ना, घरा का। हे बाबू, खेतवा कलंगिया का है, प्याज बेरनी आवे, वहीं चला जाओ, मिल लियो। ठीक है चाची, ठीक है, मोटरसाइकिल से चला जाए अपने। ये तो दहिजरा, हम ओकर भाई समझ के का पानी लान पियावे हो, का करे हमें का पनिये पूछी जब ई भैंसी के व्यापारी रहा। दहिजरा नहीं के हमार मेहनत डांड कराई दी सर। अब तो जान पड़त है जैसे हमार जान निकल जाई काम करत करत। जितना एक ठो जवान पतोह केहू करेली, वसे ढेर तो हम करी था। हे यार, गनिया टांग दिहन पतोहिया के लुगा। अरे ओकर भैया जो आए परत तो देखत कि देखो, हमरे बहिनिया के कपड़ो लुगा ससुइया एकर फैलावत टारत ही। चलो अच्छा ठीक है, फैलाए दिहन। अब जब आके बैठी अंगनम, तो वही के सामने उतारब। अरे अम्मा, ई का करे तू हमार सड़िया फैलावत हो, अम्मा, आए दिया, हम फैलाए दिया। अरे तो का भाई, देखित है, फींच धोइ के वही बल्टी मा वैसे सरियावत रही तो लाके फैलाइ दिहन। अरे अम्मा, तो और कुल फींचे धोए रहन तो पक्कवा पहिया ना आए रहन, अब वहाँ जगहिया ना रहा, तो हम कहेन अब लइ जावे ना होई, वही खपड़वा का लंगिया टांग देब, झुराए जाए, तो वैसे पहले तुहीं लाके टांग दियो। अच्छा, कुछ थाह ला, कहाँ तक पहुँचे तोहरे भाई? वो तो स्विचिये छाप करे हैं। बस है अम्मा, पहुँचते होइहैं। अरे का कड़ुआड़ मनई वनसे रहिया भेंटात हैं। हमें तो लागत है जतना कुंभ मेला में नाई भिड़िया भय रहा, उतना वनसे मिलत है रहिया। यह हिसाबन तो यह है। अरे अम्मा, ऐसन बात नाई है, अउते होइहैं। को मने एक ठो व्यापारी आ रहा भैंस देखे, वका हम तहार भाई समझ के दौड़ के चिक्कन चिक्कन कपुरहवा बतासा, एक गिलास पानी लइ जाके ओकरे हथवा में पकड़ाए दिहन। कहिस, "अरे अम्मा, अपन बर्तन," अम्मा नाई, काकी कहे रहा कि चाची कहे रहा, ऐसा कुछ कहे रहा। कहिस, "अपन बर्तन हमसे ना छुआ, हम हऊ कुल होई।" और फिर कहिस कि हम ऊ कुल खाई थे, तोहरे लोग मलहा मंतरिया हो। और हम बताओ ले दादा, तहार भाई जान के उन्हें दहिजरू के लइ जाके पानी वानी जोरते दिहन कि पिए ना आत्मा हुआ। एक ठो झुरान फुटही बतासा नाई निकरत है, से कपुरहवा बतासा लइ गए नहीं हमार भाई जान के। तब है अम्मा। अरे तब का? तब बाद में कहा था कि हम तोहरे बेटवा खरहरी का दुआ सो होई, और वह का बोला भैंसिया बेचबे रहे, तो हम देखा है। हमार मुँह बन गया जैसे चोखा, जेका आवे ते गुलरी के फूल होई गा, और जेका ना आवे ते चला जात हाँ। अरे अम्मा सब्र करो, अब अउते होइहैं। करे है ये है। बताओ ले, ओकरे भाई का अगोरत अगोरत हम अपने साहिवाल गाय का सारे देही किलनी निकारी डारन कि कम से कम ई जो कबो कहलो हुआ कि चौवा चंगरे किनारे नाई बूढ़ा लगती, तो हमें चौवा चंगरे किनारे देखत पावे। अब ही दहिजरू कहाँ रह गए, नाई देखाए परे। अब तो सोच सोच हमार पित कपोए बाढ़त है। यह मना कहा था जुल्फिया, दोनों जुल्फिया नोच ली। अब हमरे सर से ऊपर होइगा, अब हमरे सहन नाई है। हमरे जितना क्षमता नाई रहा, वसे ढेर हम कह डारन। अब बताओ चाहे आर या पार, अब बुजरी से फोन लगवाई ओकरे नैहरे, अब खड़ी होई के। ये मोरी मैया, गाय भैंसी किनारे नाई लागत रही, हो देखो किलनी निकारत ही। अब हमरे तो अपने बूढ़ा के देखे दया लागत है। इतना कमवा ये कह डारत ही जितना इनके जांगर नाई है। लाओ ना हो आज सच्चाई बताइन दिया ना। बहुत परेशान अब होए भाई, अब रहे दी। हे अम्मा, हे, हे अम्मा। का हुआ माई? कोहो माई नहीं का, ई बताओ कि मने तहार भयवा आवत है कि अटक गया खजूर घत खजूरी पेड़ी। ई कावन डरामा रचई हो? यही लगा रहे हमरे सामने अपने नैहरे फोन लगाओ। लाओ तोहरे माई से हम पूछी तहार बेटवा निकरा कहाँ है? वह दहिजरू आवत है कि जाल करे हो? अब तक तो दिल्ली बम्बई कमाए वाले मने 2-3 दिन में आ जा। मने वही दिन दलभरी पूड़ी बनान खाई गए, बहाई गए, तमन ना आए। फिर वही दिन पूरा गोहूँ चाउर कुल फटक डारन, बिटार डारन, तब्बो ना आए, भलुआ काटे खेते में गए, किनारी भेटाए, वहूँ भेटान। ई हम कई कई मरी जात बाटी, का बोले, तहार भाई ना देखा परत है। ए, तो अम्मा तोहरे कमवा से हमरे भाईवा कौन ताल्लुक है? अब तू अपने मन से करत हो तो हम का करी? हम तो तुहे ना कही अम्मा चलो कुछ करो। अब अम्मा का बोले हमरे, उहे हम तुहे जनावे आ रहन कि भैया हमरे आए ना आए, भैया चला गए बड़की बहनिया के यहाँ वैसे। अरे मोरी मैया माई नहीं का, अब तू थाह लगाई तो अपने बड़की बहनिया से फोन करके पूछ ले होती कि भाईवा तोहरे यहाँ तो ना आया है। हाँ? ई मरी गए 3 रोज से हम काम कई कई। फिर तू अम्मा बीच में पेल दियो काम कई कई, यह बतिया खोसी दिए थी वड़ंगा। अच्छा माई नहीं के जौन अंट संट गड़गड़न बोलत हो ना, ये बताओ कि तहार बाबा कुल सर सामनवा लेके तोहरे बहनिया के यहाँ काहे चला गए हो? अरे आया अम्मा पूरी बतिया सुनत काहे हो, आवत यहीं रहे। तो का बोला हमरे जीजा भेटाई गए, बस संकोच में उन्हीं के यहाँ चला गए। अब माई नहीं का जौन 3 दिन हम कई कई मरे ना, अब हम 3 बरिस, 3 दिन का संती 3 बरिस अपने हथों सब नाई खाब। तू ही सान सान हमरे मुँह में कर डरबू। अब हम अब खटियवे पे नहाब, लाए लाए पानी तू ही नहवाइबू। हम तोहरे भाई के देखावे के मारा कि देख ले कि ससुइया कितना काम करेली। हम मरी गएन करत करत, ओकर बदला अब हम आज सारा सेवा ही खटियवे पे हुई गुजरो। अरे रे मोरी मैया, ई रचना रचे रही कि हमार भाई तुम्हें करत देखा कि ससुइया बड़ी कमी अड़ाई, तू हम नहवाइबे रहू नहीं अम्मा। तो सुन लियो, हमहू कम्मा ना आई है, हम झूठे तुमसे कह दिया ना हमरे भाई आवे वाला है। ना वे दीदी के यहाँ गए हैं, ना वे यहीं आवत हैं। ये तोरे झटोरही पतुआ है, देखो सब है। ये काहे तो हमरे साथे अस किहे रे जुल्फैया? अब्बे कैंची लेके छपक देता है जुल्फी। जतना तू जुल्फी काट के हीरोइन बना थी, अब्बे तार हीरोइन बना हम निकाल लियो। काहे हमरे साथ ऐस करे रे, बता? हाय रे अम्मा, तू अपने बहन से एक दिन जब बतुआती रही फोने पर, हमार चुगली कि कुछ नहीं करती, कुछ नहीं करती बहनी, हम ही कुल करी थे। बस हम सुन लिया रहन अपने कान में। हम कहन देख ले दादा, अरे दादा, हम अम्मा के काम नहीं करे दीत, अमाने से ती हमार बुराई करत ही। माई नहीं कहे, हमार बहनी आने से ती हुआ हो, वो का आन कहा थी तू, हमरे बहनी का। अरे अम्मा, उहे मौसी सती जब तू हमार बुरैया दुनिया भर करियो तो हमरे खा गए। हम कहन रहो अब जतने तू कहती हो कि हमसे दुनिया भर काम लेती, वतने अब हम तुमसे काम लिया। तो उहे अम्मा हम तुमसे दुनिया भर कमवा कराब ना, ते तिड़ के मुआरा चेहरा। तो माई नहीं कह हमहूँ तुमसे कम नाई है। तू डाल डाल तो हम पात पात, तू 1 नंबरी तो हम 10 नंबरी, समझियो? तो माई नहीं कह तू 1 नंबरी तो हम 10 नंबरी, तू डाल डाल तो हम पात पात। तू बहुत होशियारी बनत रही ना, तो हमहूँ होशियारिया लगाए रहन कि तहार भवा हम कमवे करत पावे। कि जने कबो तू अपने नैहरे जाके हमार बुराई करो तो मनही ना तैयार हुए। लेकिन हम नाई जानत रहन कि एकरे पीछे तू चाल चले रही हमसे काम करवावे नाते। जे जानी तो हम काकरे करवाई करी। अब जुल्फाहा नहीं का खड़े खड़े ताकाओ ना जाए के, मलाई मार के गिलास दूध लेके आओ पी, सेहत बनाई मरी गई करत करत। ठीक हम मलाई था। और सुनो, और भूल जाओ कि बुढ़ियो कुछ करी, एक तिरी नेकवाना नहीं करब। आ दादा, हम तो अपन अपने स्कूल बिगाड़ लिहन। हाथ पाए कबो कुछ कहू देत रहे ना, बुआ नहीं करी है अम्मा। अब माई खड़े खड़े का बरबरात ही? जाई था अम्मा, जाई था, लाई था। ओ बा काटो, पतुआ हो कि पतुआ एकदम अरे आजकल का पतोह जौन न कराई ले तौन। बताओ, ये जुल्फाहा इतनी चालबाज रही, इनका भाई आवत आपन भाई कहि के हमसे दुनिया भर काम करवाई, ये का बुजरो करवाई हम अपने किहन। और तोहरे दुइ जनी हमसे सेवा करा खूब मौज काट्यो। अब रहो ही घामे, किनारे नाई लागब। अब उन्हीं बुजरो जुल्फाहे ही तोहरे लोग का सेवा करिहैं। हम गाँड़ फार फार कइ के मरि गए हई। हम आराम करब।